बतावा हो हलुआ, आज मुर्गा दारू के जुगाड़ कहाँ से होए, मुर्गा चिकना के? ये सरदार कतौ निकलबे, तबे तो पैसवा होए, तबे चिकना उकना के व्यवस्था कतौ से होए। तू तो बाहरे निकलते नहीं गया, ये कोने में बैठे हैं। तुझे सारे घानी से माटी खोदत आत, कहाँ जुगाड़ बताई तोका? अरे कहाँ जुगाड़ बताइबे, जब कतौ निकलबे, डाका ओका डाली जाए, तबे तो मिले पैसे वैसे, तबे चिकना उकना के व्यवस्था होए। पसीना सुखड़ के। ससुर कन्नी क्या भाई इतना पूरा गोड़ डाए, कहन चला आवत ही, अबे देखाइन न पड़त बा। लागत बा बाबू हमरे गोड़त हन का, चली देखी त। गोड़त हन, जात है खेले, दोस्त आसा लखा। चला फिर से खेला जाए यार, चला खेला जाए, कोनो दिक्कत ना है। अरे जाए दे यार बाबू, गोड़त हन, गोड़त हन। हाँ यार, यार वो खेला जाए, गधा उड़े वाला। चला यार, चला। गधा उड़। चला, चला। देर हो जाए यार, देखे अपने बाबू के यार, का कहत हैं। जा तू मारो। अरे एकदम सरवा बहल्लई होइ जाए। सार कनी कहाँ गबा सार, जब सारे देखात नाई ना। मारे इतना गोड़ के बहाई दी ससुर के, पता ही ना लागत बा कहाँ सार चला गबा ताई। ए सारे काल काल के गुर्जी, इनके सारन के समझ में नाई आवत। अब बुढ़ाई जाए मार गोड़ काम नाई करतई, मगर ये सारन घूमे से बाज नाई आई। सार कनी कहाँ सार गबा बहल्लई करत। दू ठे लड़कियां पाई जाए, सार दिन सार गोली खेले, ताश खेले, बहल्लई करत बा सार। कनी कहाँ सार गबा। ए बाबू, कहा दे काम करे के, चला घरे। का रे सारे? अबहीं चला सारे, इतना तू देखत है कुल सारे गोड़ दिन, अबहीं चला हा तू। अबहीं तोहरे उभा बाटे समय, इतना दिन चढ़ी जाए, अब एक लोटा पानी नाहीं पाए हम। ससुर भाई खेल के आई है, ससुर कहत है जवन आज चला घरे। बेटवा, ऐसे कर बेटवा, जा चला जाता एक लोटा पानी लेता उतर का। ए बाबू, सारे काम हम करत ही, हमार गोड़ पिराई चाही। तोहार सारे दिन में खेलत है, तीन बहेला सारे साथे घूमत है, हमार गोड़ पिराई, तोहार गोड़ पिराए। ध्यान रहा। अबे ते गए ना रे? हाँ? का करी बाबू, गोड़वा बहुत पिरात है। सारे काम हम करत ही, गोड़ सारे तोहार पिरात बाटे। कहत ही जा एक लोटा पानी लेत आवा, नटाई सुखान जात बाटे। पानी ना ले जाए पाओ तो यहाँ बकाई पेले है। चल ना। वह सारे बियाह कइ दिया, दुल्हनी आ जाए, चाहे सारे घर में बैठा रहे सारे, यही कुल करिहैं सारे। लेकिन का सारे काम करे के दिन कहाँ? जातो रहे, हम ना जाब, जा। काहे ना जाबे रे? जाते घरे भूख लाग बा, पैसे वैसे देबे नहीं करता कुछ खाए के। अरे सारे काम हम करी, हम करी, और तू सारे गरिया के घूमबे, सारे का तो पिराए हमार चाही, तू सारे दिन में घूम। जाबो कर पानी लावे, अपना जाब, जाते ही जा। का सारेन का भवा, हमरा कुछ समझ में नाई आवत है। दिन में सारे के हम अटक के मारत ही, सरऊ घूमत है, यहर वहर करत है, ससुर कहतन पानी में लावे, जब हमका पैसे गवन्ना रहे, ये लाड़ साहब बंटवाए हैं। क्यों रे? ये आओ, यहाँ, यहाँ आओ, यहाँ आओ। चल हम तोका दिखाई कि कैसे बिना पैसे खाई जात है। चल, टैलेंट होई चाही बेटवा, पैसे ना माने रख, देखे चल बिना पैसे तोका खिवाई दे। चला, चला। हमरे साथे चला आवा। चला। कवन भतर कटनी भतार के फसावा। गाना ससुर, ई कवन गाना रे? हमरे से जमाना में कितना बढ़िया बढ़िया गाना आवत रहा। चाची के ही तोरे आवन से हमरे आंगन, ऐसा तो गाना रहा ससुर, गावत है हिम्मा कोहमा, हिम्मा कोहमा। अरे चला तोरे से एक जमाना में सड़ा सड़ा गाना चला।